बाबा, ई का बा हो झिल्लिया में लेहे यहाँ? भैया, आज राखी के दिन आटे, तो अखाड़ा कूदे वाले का इनाम पर रखी। ई झिल्लिया तो हम देखे घुरवा में फेंकी रही ही। अच्छा, झिल्लिया देखे हो बे ना? फटी रही ही। फटी। बिल्कुल घुरवे वाली आई। ई घुरवा में जौन फेंके रहे काल संझवा कहीं, उहै झिल्लिया या। आ तू कहत हा गदेलन का हम इनाम देवे बिना ले आए ही। अबे यार, इस तरह बेइज्जती जिन करा, गदेलन के इनाम आटे, इतना उनका निराश जिन करा भाई। का निराश करता ही? और तू यार, तो कहूँ जाए के बाबू बाबूगंज खरीद के लाए होते। अरे तो खरीदे के आया। फेंका रहा है जौन अटे घूरे में, और सोचत हा गदेलक चूतिया बनाए देई हम। कहो भैया, इनका केहू देखे खरीदत जा? नहीं भा, खरीदत तो ना देखे। केहू देखे भैया इनका अंतु बाबूगंज जात आज? हमरे मंगल भैया देखे रहे। का देखे रहे? खरीदत हमका। कहाँ? या बाटे, कहाँ मंगल भैया? कबाड़ी दुकान है यहाँ से। कबाड़ी खिया? हाँ, एक गत्ता खरीदत देखे। गत्ता कबाड़े की दुकान इसलिए है, झिल्ली घूरे में से उठाएन। कहो, ये से यार तू गाँव के लड़कियन का चूतिया समझे है? हैं? ए भाई, और बेइज्जती तो है, जिन करा। अबे तो है इज्जत समझत है, तू बड़ा इज्जतदार है। हैं? अब हो, अखाड़ा कूदा यार। आई मोबाइलवा, ई तो गुंटिया फेंका रहा, ई कहाँ लइके घूमत है यार? हे भैया, हमहू जौन है, वही लाइनिया फेंका रही। गुंटिया फेंका रहा, 3 दिन से मनई आवत जात है, फू करत रहे ने पा। आ तू एका जेबी में लइके घूमत है यार। अब यार, भैया का बताई यार अब। आई बुसटवा कहाँ लइ लिहा तू? एका तो हम देखे हुआ चौक, जहाँ भूतवा परेतवा करथेन मनई, वहीं फेंका रहा है। एकदम उहे हबे अबे। अरे यार कल्लू भैया, 1000-2000 रोज कमात है। ए भाई, एक गट्टार में हम रोज देवे, रोवा जिन, रोवा जिन। मैं बड़ी बेइज्जती करता। नहीं, रोवा जिन, तोहार बेइज्जती, यार, बहुत बेइज्जती करता है यार। राम करे तोहार बेइज्जती खराब न हो कभो, लेकिन रोवा जिन, समझत है? रोवा जिन, अपने आदत में सुधार ले आवा, जौन कुल पड़ा रहा था ओका बटोर ले आवा था, ई जिन करा करा, समझत है? अरे गदेला क हौसला बढ़ावा, बाबूगंज जा, टिकिया, चाउमीन, समोसा ले आवा, बनियाइन लावा, पैंट शर्ट लावा, जूता लावा, दुई जूता अपने ऊपर लगावा, दुई जूता लौंडन के दे। तोहार नाम हो। मारे खातिर। जूता मारा जात है। तुम तो कहा था लगावा। दुई जूता लगावा गोड़वा में। अच्छा, गोड़वा में। हाँ। हम कहा कि दुई जूता अपने पेड़ लगाई जात है, पेड़ लगाई जात है, हाँ। गड़हा खोदा जात है, हाँ। ओमा लगाई जात ना। हाँ। ओकरे उही तरह जूतो एक गड़हा या। नहीं, नहीं, और ऐसे ओमा लगाई दिया गोड़वा, देख। जूता पेड़ में अंतर है। अरे मूड़ो पे गिरा था जूता कभो कभो। तोहार जैसे सहूर रहा है, अब तोहार सहूर रहा है, वहाँ भागा तहा, कहाँ भागा तहा? इहे तौने हमका बोलाए रहा कि इनाम तोहरे हाथे से देवाऊ, सारा बेइज्जती हमार खराब होए। आखिर तू समझे का वहाँ? भाईवा। नहीं, तू समझे का वहाँ यार? अब तोहसी न जीत पाउब, चलता ही भाई घरे चलाई दिया। नहीं, घरे जिन जा। अब तो हम अखाड़ो देखे ना। कान पकड़ा, आज के बाद हमका बोलाऊ क्या जी? कान पकड़ा। अब कानो पकड़े कान पकड़ता है जी। कहा आज से डॉक्टर भैया बोलाउब ना हम इस तरह। आज के बाद रोज बोलाउब, ना बोलाउब डॉक्टर भैया। हाँ। एका हम लइ जात ही वहीं घूरे में फेंक दे जहाँ से ले रहा है। लइ जा भाई। मोबाइल हुआँ जौन अटे गुंटी पर ही फेंकत रहा, यहाँ आवत जात में आथू करत रहन। हाँ। तू एका जेबी में लइ घूमत है यार। बहाई दे आइयो। यह बहाई देते। लेकिन अब जा हियाँ से। कहाँ जाई बे? अपने घरे। कहाँ जाई? अरे, एका घूरे में बहा द्या, ओका जौना हुआँ बहा द्या, लेकिन हियाँ जा। धमकियावत हा हमका? नहीं भैया, धमकियावत नहीं। धमकियावत हो, बताया, हम खुदे भाग जाबे। समझत हा? बिल्कुल चले जा हियाँ से। जाई? बिल्कुल जा। जाई? हाँ। जाए तही फिर। जा। चला जाई हो। भैया, तू जा, हमहू चलते ही घरे। सही सही कहत हा? एकदम सही सही कहत है। राम देखा, सही सही कहत हा। तू कहती जा, हमें कहती जात है। नहीं, जा जिन, तू नहीं। बैठा। अरे, अब का बैठी? बैठा, हम आज तोहार देखब। अब इतनी बड़ी पब्लिक में। हाँ। ए, कहो मन्नू भैया, इतनी बड़ी पब्लिक में हमार पगली का बे, ते पब्लिक का पगली कहत हा? तोहरे जवनिया पर नहीं कंट्रोल है। पगली कहत हा सरऊ। पब्लिक का पगली कहत हा। अब जा, जा, अब चला जा, हमरा गर्मी के मारा अब मूड गरम होता है। नहीं तो फिर शिकायत ना। तू चला जा, जा। चला जा बस। भैया यार, इनसे कह दिया, जा। जा बे, हट। जा। जा, अब चला जा। चला जा, नहीं। अब भैया, अरे कल्लू बाबा है ने, मजाक करत रहे इनसे, बुरा जिन मानत रहा। आ इनके साथियो बहुत अहाँ, लेकिन जे साथी सुन्या, तो कल्लू बाबा के मजाक ना उड़ावत रहे, वीडियो तोहका सबके हंसे बिना बनवत रहे। वीडियो अच्छी लागे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। और कल्लू बाबा जिंदाबाद है, जिंदाबाद था, जिंदाबाद रहेगा कल्लू बाबा। नमस्कार।